संपादक भैया, राम राम। जय जय राम भैया, का हाल चाल है? अरे, हम तुम्हार पुरनके व्यवहारी बोल रहे हैं, जगधर मिसिर, हाँ, जगधर मिसिर पुरवा से। हाँ, और हमरे यहाँ घरेटिन है भाई, हाँ, हैं, उनहू बगल में हैं। हाँ, हमरी तरफ से आप हुआँ जितने लोग रहत हैं भैया, कुछ छोट बड़े, अमीर गरीब, हिंदू मुसलमान, सिख ईसाई, माने हिंदुस्तानी लोग रहत हैं, सबका हमरी तरफ से जौन है, सबका यथोचित जौन है दुआ पैलगी पहुँचे और जौन है दुआ सलाम पहुँचे और वंदे मातरम पहुँचे, जय हिंद पहुँचे, हैं, राम राम पहुँचे, जय जय राम पहुँचे, दुआ सलाम पहुँचे। और भैया, घरेटिन की तरफ से हमरे यहाँ, आप यहाँ शुक्लाइन के साथे जितनी औरतें हैं, सबका जौन है, सम्मान के साथे भेंट अकवार पहुँचे, पाँव छुई पहुँचे। और बताओ भैया, संपादक भैया, का हाल चाल है? हम आपसे कहा रहा है ना, वादा लीन रहा है कि हम कोशिश कर रहे हैं कि अब हर अतवार कहिया जौन है, आपसे हमार तुम्हार बात फोन करे। हैं? आप जानते हो, पहले तो आप चिट्ठी हमार पढ़त रहो, अब तो हमार तुम्हार ऑनलाइन बात होए लाग है ना। और जब से ऑनलाइन बात होए लाग है, तब से भैया बड़ी मजा आवत, लोग बतावत, बड़ी मजा आवत भैया। हाँ, और बताओ, का हाल चाल तुम्हारे यहाँ, खेती पाती का हाल चाल है? हमरे यहाँ तो सब ठीक है। और जौन धान रहे हैं, यहू सब वैरायटी आवत ना भैया, अगहर वाली आवत, पिछार वाली आवत, कौनो 90 दिन के आवत है, कौनो 120 दिन के आवत है, कौनो 135 दिन के आवत है भैया। हाँ, मेर मेर के बेसार आवे लाग भैया। हाँ, तो जौन अगहर वाले मतलब वैरायटी रही भैया, वह जौन है, वो एक धनवा तो सब में मतलब निगर आवा भैया। हाँ, निगर आवा, लमसम में निगर आवा है, जौन बाकी बचा है, हाँ, कैनी कोठरी वाला, वह अब निगर रहा है। और जौन भैया पिछार वाला है, अब भाई पिछार वाले में बाकी हैं, हाँ, सब अकौस पात लिहे हैं, डंडियाए रहे हैं, जहाँ पर वछां वछां है और पानी भर जात है, हुआं पर, हाँ, हुआं पर मतलब बालू आवे लागे भैया। हाँ, अब यही जौन है 15-20 दिन मा, महीना भर मा जितना है, जहाँ अगहर पिछार जितना है, सब निगर आई भैया। आप सबके दुआ होई तो भैया, अब की बार भगवान बड़ी कृपा किहे रहे भैया। हाँ, भाई, आखिरी में कृपा होके जाती थोड़ी सी बस, नहीं तो अब की बार भगवान बड़ी कृपा कीन भैया। हाँ, भगवान एक ऐसा है भैया, जहाँ घूस पात नहीं चलते, वह है, हाँ, वह है। और भैया, किसान के तो भगवाने होत हैं भैया। अब की बार भगवान बड़ी कृपा किए रहे, वह शुरुआत में जौन दो एक पानी लगावे के पड़ा है, हाँ, शुरुआत में धान लगाए गए रहे, तो उसके बाद से भगवान टेम टेम पर, टेम टेम पर, टेम टेम पर, टेम टेम, अब तक पानी भैया बड़ा अच्छा बरसा है, धानों सबके अच्छे हैं, गरीब अमीर सबके अच्छे हैं भैया। उर्दो भगवान सबका, हाँ, बिच्चा मियाँ जो निकल गया रहा, पानी नहीं बचत रहा, वही में उर्दो बोझ दीन के रहा, उर्दो अब की बार ठीक है भैया, उर्दो ठीक है। और जौन है, लेकिन भैया, ये लीलगा और भैया, ये हरहा बहुत दिखवाए हैं भैया, हरहा बहुत दिखवाए हैं, हमें तो कुछ समझ में नहीं आवत है भैया। वैसी साल लीलगा न झटका द्याखे, न फटका द्याखे, न वैसी जौन, हाँ, ये है, तुम्हें का कहत हैं, हरहा, हरहन का चाहे जितना हुए भैया, जैसे कहाँ हियाँ, मतलब, जौन है, ऐसी वैसी को, मतलब, कोई भगा द्यात है, तैसे फिर गाँव को गाय बछिया छोड़ द्यात है। अतने अतने निर्मोही लोग गाँव में गए हैं भैया, का कही, का जमाना आ गवा है। लोग भूल रहे हैं भैया कि जौन है भगवान के पैदा हुए के जौन पांच कारण बताए गए हैं, उनमें एक कारण जौन है वो धेनु भी है, गाय भी है भैया, है, हाँ, गाय है, संत है, विप्र है। अरे, उनमें पांच तरह के बताए गए हैं। इन पर जब आपदा परत है, विपद परत है, तो भगवान का जौन है ये धरती पर जौन है, हाँ भैया, वो कहत नहीं है कि यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम तदात्मानम सृजामि। भैया, जब जब होए धर्म कै हानि, बाढ़े असुर अधम अभिमानी, तब तब प्रभु धर निज मनुज शरीरा, हरहि कलेस सब सज्जन पीरा। भैया, आय, कहा गवा है? तो भगवान भैया जौन है, भगवान सबके है, भगवान से बड़ा कोई नहीं है। और भगवान का माने के पड़ी, चाहे तुम इंजीनियर हो, चाहे तुम हो वैज्ञानिक, हाँ, चाहे जौन हो, हाँ, एक कुदरत है, एक मालिक है, एक प्रकृति है, चाहे ओका नेचर कहो, चाहे ओका भगवान कहो, चाहे ओका जौन नाम दे दियो भैया, हाँ। और मनई जौन है, मनई के आवे जाए, खाए पिए, टट्टी झाड़े, पेशाब, हर चीज का एक रास्ता है भैया। हिंदू मुसलमान सब तो बाद में हियाँ धरती में बनत है भैया। भगवान किया से तो भैया आदमी इंसान बन के आवत है। वो कौन गाना रहा भैया कि न हिंदू बनेगा, न मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है, इंसान बनेगा। तो हिंदू मुसलमान तो हियाँ बनावा जात है ना, भगवान के मनई इंसान बन के आवत है। और भगवान सबके है भैया, जे जी के जस करनी होत है, वही के वैसे फल होत भैया। मनइन के हियाँ लोग कहत है बड़ा देवता आदमी है, भगवान आए गवा है, और मनइन का आदमी कहत है सार शैतान आए। शैतान है, इके मुँह नहीं देखे वाला है। हैं? मनई के कर्म जौन है भैया, आदमी के हियाँ बतावत है सब लोग कि नर से नारायण बनाए जात है, मानव से महामानव बनाए जात है, देव मानव बनाए जात है भैया। और अगर वह आदमी अपने कर्मन से नीचे गिरे लागत है, तो वो नर से नर पशु बन जात है, नर पिशाच बन जात है, और वही राक्षस कहवा जा लागत भैया। आदमी अपने कर्मन से भैया, हैं? अब देखो साहब, काल पंचायती गए रहा संझा के हो कई दिन के बाद। अरे हुआँ तो संझा के बड़ा बवाल मचा रहा। यो भैया, का होए वाला है ई धरती पर, हमें तो कुछ समझे नहीं आ रहा है। हैं? अब तक लोग कहत रहे कि खाना में रोटी में थूक मिला दीन जात है और पानी मिला दीन जात है। यो अब बताओ, वो हुआँ पंचायती में कहत रहे, कहाँ आए हो तुम? तो पत्रकार हो, आप तो जाने पाए हो ही ना। अरे कहाँ गाजियाबाद में, कहाँ बताओ, हुआँ एक ठिया जूस वाला पकड़ा गवा है, उ सार सबका पिए जौन है, पेशाब पियाव जौन है, हाँ, मिला मिला पियावत रहा। यो का हो रहा है भैया, ये धरती पर का हो रहा है? हमरे तो कुछ समझे में नहीं आ रहा है। या राजनीति का करवा देई? अब पेशाब तक का तो पियावा जाए लाग है, अब टट्टी बाकी रह गए है भैया। हमें कुछ समझे में नहीं आवत है कि धरती पर का हो रहा है, कैसे कैसे इंसान है। हम कोनो जात धर्म के बात नहीं करी थे भैया। हाँ, आदमी जौन है, कोई समाज गड़बड़ नहीं होत है, कोई धर्म गड़बड़ नहीं होत है। वही के कुछ मनई नालायक होत हैं भैया, कुछ लायक होत हैं भैया। ये ऐसे ऐसे नालायक हैं भैया, नालायक के कोनो जात धर्म नहीं होत भैया। सार नालायक नालायक होत है, अपराधी अपराधी होत है। लेकिन यो भैया का हो रहा है, वही समझे में नहीं आ रहा है। अरे काया हो रहा है, बताओ। बड़ा भैया, पंचायती में बड़ी गहमी गहमा मची रही, बहुत गहमी गहमा मची रही। यह खपटावा लोग लिए रहे और यही के दिखावे लाग हम पहुँचे तो कहें, "देखो मिसिर का करवा रहे हो, तुम तो कब्बो गाजियाबाद नहीं गए रहे।" हम कहा, "काहे भैया?" कहें, "गाजियाबाद गए हुए जूस तो नहीं पियो रहे।" हम कहा, "भैया जूस वाले हम आबे करन, गरीब मनई कहाँ जूस पीबे?" कहें, "नहीं, जे जे जूस मत पियावा है, समझ लियो, वो पेशाब पियावा है।" हाँ, कहें, "वो जौन कौन प्रधानमंत्री रहे, कहत रहे, वो आपन पेशाब पियत रहे, कहें, ये तो गैर के पेशाब पिया दी सबका।" हम कहा, "अगर यह बात सही ठहर गए, तो जोगी बाबा छोड़िहैं ना, ये तो बड़ा धर्म नष्ट करे वाली बात है।" हैं? को पेशाब पिया रहा है, को थूक दे रहा है, को का कर रहा है। अरे काहे को धर्म बिगाड़ रहे हो भैया? हैं? अरे धर्म बिगाड़े के लिए नहीं होत है, धर्म बचावे के लिए होत है। काहे तुम ये धर्म बिगाड़ रहे हो? अब आपस में हियाँ जौन है, करत सार एक मनई है, बदनाम पूरी कौम हो जात है, पूरी जात हो जात है। लेकिन भैया एक बात है, पंचायती में सब लोग कहत रहे, अगर कहूँ बाबा जाने पा जइहैं तो उनके बुलडोजर पहुँच जाई आज। हाँ, काल कहत रहे लोग, रात बिरात बाबा के बुलडोजर पहुँची जरूर, ऐसे मनइन कियाँ। हम कहा, "भैया जरूर पहुँचे के चाही।" अरे पंचायती में गइन, वो जौन वो तुम्हारे वो भवा रहा है, वो तुम्हारे वो सुल्तानपुर में जौन कुंटल भवा रहा है ना, इनकाउंटर, हाँ, इनकाउंटर भवा रहा है, वही का लेके सब पंचायती में मचा रहा बवाल, पंचायती में मचा रहा बवाल। कुछ लोग कहत रहे कि ओके महतारी, ओके जौन है बहिन कहत रही कि उ 2 महीना घर में रहबे नहीं भवा, और कुछ लोग कहा लाग नहीं, कहें वो पुलिस जबरदस्ती बयान ले लेत रहे, वह बतावत रही 2 महीना से हिये रहत रहा। अरे भैया, दुनिया भर के बवाल मचा है, दुनिया भर के बवाल मचा है। ई जात जात के सब मतलब जौन है बड़ा लड़ावा जा रहा है भैया, बड़ा गड़बड़ हो रहा है, हमें कुछ कहाइन वाला नहीं है। वैसे इलेक्शन सार मुड़े पहिया जौन है, हाँ, हुआँ हमरे बगल में है ना मिल्कीपुर, हाँ, हुआँ मचा है, दहकच्चर मचा है। हाँ, वो जौन अयोध्या के राजा, हाँ जी, का अखिलेश भैया के राजा हैं अवधेश जी, हाँ, अवधेश का लड़का खड़ा है। अब वही बीजेपी अपन प्रत्याशी नहीं घोषित किहिस भैया। हाँ, लेकिन हुआँ शुरू है, दहकच्चर शुरू है, मीटिंगें हो रही हैं। हाँ, योगी बाबा हुए आए हैं और अवधेशो जी हुए पड़े हैं, सब हो रही है भैया, पूरी पूरी जौन है। और जहाँ जहाँ इलेक्शन हुआ, हुआँ हुआँ सब हो रहा है। आप देख ही रहे हो, मैं का बतावे, हम तो कुछ राजनीति के बारे में तो बातें नहीं करे वाला है भैया। राजनीति में का न हो जाए, का न हो जाए भैया, कुछ कहा नहीं जा सकत भैया। हाँ, और बताओ का हाल चाल है? और सब ठीक होबे करी? हमरे हियाँ तो सब ठीक है। हाँ, हमरे हियाँ सब ठीक। हमरे हियाँ वो रहा ना, वो डिहवा वाला जौन है, वो राउत, हाँ, हाँ, रमनेशवा, रमनेशवा के जो मेहरुआ जौन रही ना, वो अपने फुफ्फा के साथे भाग गए हो। मेहरियवा वही कहे, अपने फुफ्फा के साथे भाग गए। और कहाँ हमका सब लोग हुआँ बतावत रहे, सब लोग चर्चा करत रहे। हम कहा, "भैया, यो ऐसा हो नहीं सकत है।" लोग कहेन, "काहे नहीं हो सकत है मिसिर?" हम कहा, "ई लिए नहीं हो सकत है कि एक फुफ्फा के मतलब बाप के बराबर होत है।" तो कहेन, "यू कलजुग है, इमा बाप बिटिया कुछ रह नहीं गवा।" हम कहा, "तुम हो नालायक।" कहेन, "नहीं, ऐसा भवा है, ऐसा भवा है।" हम कहा, "काहे, कैसे भवा?" कहेन, "वो जौन है, वही गाँव में ओके फुफ्फा रहत रहा मेहरियवा के, और धीरे धीरे करके न मालूम का कैसे होइ गवा। एक दिन आवा, बतावत हैं, दिन दहाड़े आवा, दिन दहाड़े आवा। हाँ, वो जौन उनके जौन राउत रहे, वही गए रहे मजूरी करे, उनके दू ठो नान नान लड़का रहे, उनका आवा, वह फुफ्फवा, और 10-10 रुपया दिस, कहे, 'जाओ मसाला ले आओ जाए।' वो बेचारे चले गए मसाला आने, और बतावत हैं कि सब लोग बतावत रहे कि वही बिच्चा महिया जौन कुछ घर मा रहा था, उन सब लइके लूट पाट के अपना जौन है वो मेहरवा के लइके लापता होइ गए। लड़कवा जब वापस आए, घर मा उनके महतारी मिलबे नहीं भए। बताओ, एक ठिया बिटिया उनके ब्याह हो चुका है, उनके सारे जेवर रखे रहे, बताओ, तो वह भर ले गए।" हम कहा, "भैया, हो सकत जमाना बड़ा खराब है।" लोग कहत रहे, "नहीं, ऐसा नहीं है।" कहेन, "ऐसा है कि वो बेचारा जौन है, आज 3 महीना से दौड़ रहा है, थाने में गरियावा जा रहा है, कहाँ है, तो दरख्वास्त दिहिस है, सीओ साहब का दिहिस है, कप्तान साहब का दिहिस है, हाँ, बताओ साहब, मुख्यमंत्री जी का दरख्वास्त दीन है।" हम कहा, "भैया, अगर कहूँ मुख्यमंत्री जी का दरख्वास्त दीन होई, तो फिर तो मामला गड़बड़ाई जाई, पक्का पक्का है।" हाँ, लोग कहत रहे, "उनका गाँव से खेद दीन गवा है, उनका घर उजाड़ दीन गवा है, उनका छपरा फूंक दीन गवा है।" वो बतावत रहे, कहाँ हियाँ मालिमपुर के पास कौन गाँव बाबापुरवा मा, कहाँ अपनी बहनी के यहाँ रहत है। अरे भैया, पंचायती में तो जाओ तो दुनिया भर की नई नई बातें मालूम होत है ना भैया। मेर मेर की बातें पंचायती में होत है, चोरी छिनारा से लेके हर चीज, हाँ, बातें होत हैं। हाँ, और जौन है, और का हाल चाल है भैया? हमरा हियाँ जौन है, सब लोग परेशान बहुत हैं। हम कहा, "अब तुम्हें से बताई, काहे काम न चल पाई।" ई शायद भैया, लड़कन के जौन इम्तिहान वो हुआ था, एडमिशन हुआ था भैया, वही मा आधार कार्ड मांगा जा रहा है, राशन कार्ड में हियाँ भैया जौन है, आधार कार्ड के काम है। अब तो आधार कार्ड ऐसा हो गवा है, जैसे जल ही जीवन है, वैसे हमका लग कर आधार ही जीवन है। हाँ, अब तो हर जगह आधार लागत है, अब आधार कहूँ बनते नहीं है। हाँ, आधार के चक्कर पहुँच जाओ तो कहूँ थाना पुलिस से गड़ाएगा तो हाथों पाँव सही हो सकत है। हाँ, बतावत हम, हाँ, हमरे यहाँ भवा रहा है भैया, सब लोग बतावत रहे कि जौन भवा रहा है, हाँ, सब मनई बहुत परेशान रहा। हाँ भैया, जो आधार न हुए, हमरे यहाँ बनवा दियो, हमरे यहाँ जौन पोती वोती है ना भैया, उनका ही आधार नहीं बन पा रहा है, बड़ी दिक्कत है भैया। एक जगह वो जौन है, वो कौन बैंक का, ग्रामीण बैंक का कौन है भैया, वही बंद है बेचारा, का करे, वह बनावत है, पता ला, उके बनावे कैपेसिटी जौन है, दिन भर में 10 ठैया है, हुआँ 500 मने की भीड़ लाग गई, तो बेचारा कैसे काम के पाई भैया? अरे हम हुआँ पंचायती में लोग बतावत रहे, हुआँ जौन मुंशी जी रहे, जो रिटायर हो गए हैं, उन्हों रहे, वो कहेन ऐसा है, मिसेर हमका कहा, कहेन यो कई जगह बने के ऑर्डर है, का सरकार की तरफ से कोनो कमजोरी नहीं है, लेकिन ये बिच्चम मक्कारी हो रही है। हम कहा, "भैया, का कहा चाहत हो?" कहेन डाकखानियो में हियाँ बने चाहिए, डाकखाने में बने का ऑर्डर है। तो कहेन पहले बनता रहा शायद, कहेन अब जौन है तो डाकखाने में नहीं बनता है। हम कहा, "अरे, और भैया?" और कहेन जौन वे हैं डिप्टी साहब, हाँ, अरे, वे ये बीएसए साहब, कहेन उन्हों के दफ्तर में जौन मशीन है, अरे हम कहा उनके मशीन में अगर हुए तो वो अपने लड़कन का ऐसे आधार बनवा सकत हैं, हाँ, अपने स्कूल में बुला लिए, हाँ, बारी बारी के सबके बना दिए। पता लगा कि नहीं, कहेन ऐसा नहीं है भैया, मशीन फशीन सब कुछ है, सरकारी ऑर्डरो है, सब कुछ है, लेकिन बन कहूँ नहीं रहा है। तो हम कहा, मने कहाँ जाए, कहाँ जाए, कुछ समझे में नहीं आ रहा। लोग कहेन जौन है 20-20, 25-25 किलोमीटर तक के लोग आधार बनवावे के लिए ऐसी वैसी घूम रहे हैं, लेकिन कहूँ सुनवाई नहीं हो रही है, कहूँ सुनवाई नहीं हो रही है। और बड़ी समस्या भैया आधार वाली है। हाँ, अगर कहूँ जुगाड़ हुए भैया तो आधार हमें यहाँ बनवा दियो भैया सबके, बड़ा मुश्किल है। हाँ, बड़ी समस्या है भैया। और बताओ का हालचाल है, सुखलाइन का हालचाल है? सुखलाइन नैहरे गई रहे, नहीं गई रहे? हैं? हमरे हियाँ तो हाँ, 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 हमरे हियाँ बूढ़ा कहाँ जइहें? हाँ, माँ त्रिपुरानी नहीं जाएगी, हमका चुप्पे बैठो घर मा। बरसात का मौसम है, जाड़े का मौसम आ रहा है, कोनो काम खास होई जाए वाए। हाँ, लेकिन औरतन जानते हो, औरतन के नैहर नहीं छूटत है भैया। नैहर से अपनी भैया अम्मा से बड़ा बड़ा मोह होत है। और कुछ लोग होत, उनका अपने जीजो से मोह होत है, जीजो से मोह होत भैया। हाँ, अब तो ये नए जमाने में साढ़ू वाला रिश्ता बहुत, हाँ, बड़ा, बहुत महत्वपूर्ण हो गया भैया। और बताओ, का हाल चाल हैं? और सब ठीक हैं? हमरे यहाँ सब ठीक ठाक है। और जौन है उनके, का नाम, किशोरा, कि स्वारा के जौन है, तौन 20 का तोरे काट खाइस है। पर हम काटित रहा है बेचारी, ना मालूम जाना हुआ है, बतावत रहे, वह कजरौटा पर वाली आ, काली काली बतावत है भैया, गोड़ ओड़ सूज जावा रहा है, सुई लागी है, अरे बड़ी समस्या है। इस साल बुखार भैया बहुत चल रहा है, बुखार बहुत चल रहा है, जेके आवत टीका 5-6 दिन तक जौन बिल्कुल तूर डारत है। हाँ, तूर डारत है भैया, आदमी परेशान हो जात है। हाँ, सरकारी अस्पताल भागत है मनई, लेकिन जनते हो सरकारी अस्पताल का, हाँ, हाँ, हमरे हुआँ तो जौन है वो का नाव है, हमरे गौना को ऐसी जौन है, हाँ, बिल्कुल आखिरी महीना, हाँ, हाँ, का सिलौर, कहाँ पे? अरे हुआँ अस्पताल बना है, ऐसी जौन है सुविधा का पहलवा जौन नहीं है, पटखन पुरवा लगे, बस हुआँ अस्पताल बना है सरकारी, ऐसी जौन है यहाँ हैदरगढ़ रोड पे भीखरपुर नहीं भैया, हुआँ अस्पताल बना है। ऐसी कोटवा में बताओ, अरे कई अस्पताल छोटे वाले बने हैं भैया, प्राथमिक, हाँ, प्राथमिक वाले भैया, लेकिन कोनो में डॉक्टरे नहीं है, और जिमा हइयो है, उमा डॉक्टर आवत नहीं है। को हफ्ता में एक बार आवत है, को महीना में एक बार आवत है, और कहूँ कहूँ तो कंपाउंडरे डॉक्टर बना है। ऐसे में का करे गरीब मनई? हर आदमी जौन है सीएचसी पहुँच नहीं पावत है, दूर पड़त है, बूढ़ है, वृद्ध है, गरीब है भैया, उनका दिक्कत पड़त है। लेकिन सरकारो का करे भैया, अत्ता अत्ता इंतजाम करत है, लेकिन कुछ पूरे नहीं पड़त भैया। हमरे यहाँ 15 तारीख यहाँ मालीपुर में कैंप लगे जा रहा है भैया। हाँ, वो डॉक्टर साहब नहीं है, बिसेन साहब, आरबी बिसेन सिंह साहब, हाँ, वो मिले रहे, वो बतावत रहे 15 तारीख का जौन है, जगधर जितने आप हुआ, तुम्हारे आदमी हुए गरीब अमीर, जे को हुए, कहेन उनका कैंप में भेज दियो। सर, हाँ, कहेन हमारा संगठन है और हमरे संगठन की तरफ से कैंप लगावा जा रहा है। वही में जौन है 20, 25, 30 तो डॉक्टर रहिहैं, हर मेर की जांच फ्री में होई, हर कुछ होई, दवाई फ्री में दीन जाई। अगर एक्सरा का आवश्यकता होई, अल्ट्रासाउंड का आवश्यकता होई, कोनो जांच अउरी का आवश्यकता होई, कहेन सारी जांचें हम करउबे और जौन है सरकारी ऊपर होइहैं। अगर हियाँ ठीक वाला होई तो होई, ना होई तो अगर जिला अस्पताल वाला होई या लोहिया वाला होई या मेडिकल कॉलेज वाला होई, जहाँ लायक वाला होई, हुआँ तक का हम फ्री में जौन है इलाज करउबे। हम कहा, "डॉक्टर साहब, ये तो बड़ा अच्छा काम करत हो तुम।" हाँ, कहेन, लेकिन सब लोग भैया कहेन कि बता दियो। हम कहा, "बता देबे।" हम कहा, "पंचायती में तो बता देबे, या संपादक भैया से बता देबे, तो सब लोग जान जाइए भैया, 15 तारीख का कैंप लाग रहा है।" बताओ भैया, हाँ, बहुत डॉक्टर आ रहे हैं मेर मेर, हाँ। और सबसे बड़ी बात यह है कि, मतलब, इलाज वह नहीं है जहाँ पुरिया बांट के चले जइहैं, टिकिया बांट के। ई इलाज करिहैं, जहाँ तक का तुमका ठीक न करवा दें, तहाँ तक का तुमका लेके जइहैं। बताओ भैया, अगर ऐसा है भैया, तो बहुते बढ़िया भैया है। हाँ, हाँ, लेकिन ना हुआ तुम्हरे भी अपने ये बता दो, जौन कुछ लोग आवे हुए, वो चले आवे 15 तारीख का। अरे, उमा जिला वाले डॉक्टर साहब हैं, बड़े सर्जन साहब हैं, उमा बिसेन साहब हैं, उमा वो मनोज आर्या साहब हैं, और ये उमा सब भाई डॉक्टर ही डॉक्टर हैं भैया, मेर मेर के डॉक्टर हैं, हर एक के विशेषज्ञ डॉक्टर बताओ तो आई हैं उमा। हाँ, और बताओ भैया, का हाल चाल है? और सब ठीक होबे करी? हमरे यहाँ सब ठीक है। अब गाँव राम जनते हो आपके, मेर मेर की समस्या है, मेर मेर की समस्या है। आय, नाली नहीं बनी है, आय, और सब पानी जौन बरसत है तो भर जात है, समस्या है। लेकिन को कहा जौन हम सरकार वो जौन बल्ब लगवाए हुआ का है, वो लाइट लगवाए रहा है, कुछ लाइटें जल रही हैं, कहूँ कहूँ लाइटें वो खराब हो गई हैं, जलबे नहीं गई हैं, कहूँ कहूँ जले के बाद बुझाई गई हैं। आय, अरे एक समस्या है भैया, हजार समस्या है भैया। हम बतावा रहा है ना कि किसान जौन है, गांव का आदमी समस्या में पैदा होत है और समस्या में एक दिन मर जात है भैया। हाँ, उनके भगवाने बाप होत है और कोई दूसर होत नहीं है। और बताओ का हाल चाल है? अब सहीगर बात नहीं करे वाला है, अब वीडियो बढ़ जाई या फिर अब तो आपसे हमार वादा है ना कि हर हफ्ता आपसे बात करबे एतवार कहिया, तो अगले हफ्ता में बाकी बातें हैं, बाकी बातें बहुत ही हैं। कोई केजरीवाल सुना छूट गए हो भैया, कहे? हाँ, बताओ, केजरीवाल छूट गए हैं, मार, हाँ, उनके बाहर निकलते भए बिल्कुल, हाँ, दहाड़े लाग हैं। हाँ, राहुल भैया जनो अमेरिका गए रहे हैं, अमेरिका में कुछ उल्टा सीधा बोल आए हैं। अरे, का कहा जाए, ई भैया नए जमाने के नेता हैं, पुराने जमाने वाले नेता के, हाँ, संयम रहत रहा, सब कुछ रहत रहा देश, लेकिन अब का कहा जाए भैया, छोड़ो, बात के बात कहीं ना बढ़ाओ, नहीं, और राजनीति के बारे में सहीगर बोले वाला नहीं है। हाँ, समय खराब है, आपस बताए थे भैया, हाँ, आपस बताए थे, समय बड़ा खराब है। और जो कुछ बोले जा रहे, हमसे गलती भई हुई, उसका माफ कियो। आप जानते हो, इमा जितने नाम पात्र घटना होवत हैं, वे सब जौन काल्पनिक होवत है, कोई असलियत से मतलब नहीं होवत है। सिर्फ जो समस्या होवत है, वह मूल सही होवत है भैया। हाँ भैया, और यही साथे हम एक बार अपने जौन हमारे परिवार के जुड़े हुए लोग हैं, अरे, अब तो आपकी संख्या 1000 के आसपास पहुंच गए ना। हम सबका विशेष तौर से आप सबसे नमस्ते करी थे और कही थे कि हमरे वीडियो का आप लोग जरूर देखो। अब भाई, हमारे वीडियो इत्मीनान से देखो, यूं नहीं समझ में ना आई फिर। हाँ, और जौन लोग अब तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं किए हो, आप लोग हमारा चैनल सब्सक्राइब कर लियो, हमारा उत्साहवर्धन करो और जौन है और घंटी वाला बटन दबा दियो, हाँ, ताकि आपका हमारी हर वीडियो की जानकारी मिल जाए। और यही साथे हम फिर एक बार आप सबसे, सुने वाले सब जितने हैं हमरे साथी, जितने हैं माता बहन हैं, सबका हम भाई बंध हैं, सबका हम जौन है एक बार फिर गणेश जौन है पूजा के, गणपति बप्पा मोरिया कब तो हाँ खत्म हो, हाँ, हम जौन है अब खत्म हो गवा है, उनके बधाई दे रहे हैं, शुभकामना दे रहे हैं। और एक साथे हम आज जौन है अपनी तरफ से, घरेटी की तरफ से आप सबसे विदा ले रहे हैं। और अगले एतवार का अगले एपिसोड में अगर भगवान भोलेनाथ चाहिए तो हमार तुम्हार फिर भैया मुलाकात होई। एक साथे एक बार फिर आप सबका बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत।